आई तनी बलमू सहरिया से, ठंड के सीजन आइल घरिया से। आई तनी बलमू सहरिया से, ठंड के सीजन आइल घरिया से। थर थर काँपे मोर शरीरिया से, आई तनी बलमू सहरिया से। जाई तनी भैया बहिनी लोग, आज सादा सब्जी बनाइब और रोटी बनाइब। आज हमार सादा सब्जी रोटी खाए मन कहत है, बड़ा दिन होई गया हम नाई खाएन, हमें बहुत पसंद है। आई जब से हमरे बूढ़ा आ बुढ़ऊ, आई झिनुकुआ के बप्पा, कसम से इनके सब जने ना सादा सब्जी बनाई दियो, तैसे थरिया में खड़े फेंकत है। यही सब कहना आज क्यों नहीं है, आज हम सादा सब्जी ये खावे। बूढ़ा बुढ़ऊ गइन अपने नैहरे घूमे, मने बूढ़ा बुढ़ऊ जौन, अरे काव कहथिन, बूढ़ा गई अपने नैहरे, तो बुढ़ऊ साथे गा है। और झिनकू बप्पा है ये ना है, आज कहूँ उनके दाऊद बाय खाए गा है, तो आज हम ही का अकेले खाए बा झिनकुआ का, तो सादा सब्जी ये बनाए ढारी। अरे जीजी, या जीजी, अरे का हुए दखिनहा, का हुए? अरे का इतना अचंभव मा आई हो बतावे? अरे जीजी, अब का कही जीजी, बड़ा गजब होई गे, बड़ा गजब होई गे। अरे हम जाने सुनबू ना, तो दाँते तरे अंगुरी दबाइबू। अरे मने ऐसन कवन बात होई के बताइबो? हे जा जीजी, धन हुए आगे लागे जाए। यह गाँव में रह के तू कुछो न सुन पावत हो। का करबो, घरे में घुसरी रहबो, निकरबो ना तो कैसे सुनबो कौनो बात? जवन कहावतिया कहा है कि गाँव भर जरी जा, फुहर कहे लत्ता गन्हात है, तो वह वाली कहानी तहार है। अरे भतार काटो, तू हमें अपन बात बतावे आए हो कि ओहर फुहर खाए आए हो हमें? ओहर फुहर कहे को हुआ तो चली जा चुपचाप, हमें कौनो बात नहीं सुने के, जानी कि नहीं? अरे जीजी, हमार ई मतलब थोड़ी बात है। अरे कहावत का है कि मने गाँव भर जर जाए, फुहर कहे लत्ता गन्नात है, कि मने घर में रह के, गाँव में रह के तू नाई सुन पाई और का। अब तुहे थोड़ी ओहर फुहर हम कही जाए, तो हमार कौन गर्ज पड़ा बा? अरे सुनियो नाई है काव कहत है। अरे दादा, घमानू काका के बिटिया बा भाग गई ददई। अरे घरा भर रोवत चिल्लात हईन। यही बात तू हमें बतावे आ रही हो? अब भाग गई तो भाग गई, भोसड़ी, भाग गई तो भाग गई। अब भाग गई तो कहूँ केहू के लेके गई? आ जाए दे चाही वन्ने, जाए दियो, गई तो गई, बहुत उनके चर्बी चढ़ा रहा हुई, तो कौन का घरा भर रोवत बाटे, जहाँ गई जाए दियो, चुपाई मारा अपन ऐसे बनावे खाए रहे। अरे जा जीजी, तू धनी है दादा, कैसे तहार जियरा मानी गए, मने हो लियो, अब अपने घर का बात होत तब कैसे जियरा मान जात बताओ ई, केहू घर का बहन बिटिया भाग जाते तो कितना दुख होत है, आ तुहे तो जान पड़े जैसे खुशी सूझा बाटे, तू तो गुस्सा दिखा दिया और अरे जीजी, गउँवा वाले जात हईन कसम से केस करे। उनके घर वाले कहत हईन जाए के केस कइ दियब, केस कइ दियब, फंसाइ दियब दहिजरी पुतऊ का, दहिजरी पुतऊ फंसाइ दियब, दहिजरी पुतऊ बरियान है और हमरे बिटिया के लेके चला गए हैं। अरे तो दखिनाही रे, ई नाई पता चला, ई नाई पता कि का नाव है, के लइके गा है? अरे जीजी, पता पाइन, पता पाइन कि के लइके गा है। अरे वही गउँवा में की जौन एक ठो लंगड़ लंगड़ आदमिया नाई है, वही का बेटउआ लइके गा है लंगड़ा के। और वह बेटउआ लइके गा है और कौनो शहर लइके चला गा है। देखियो जीजी, देखियो, खाली तू ही नाई जान पावत हो और सभे जान जात है गाँव का हाल। अरे तो भतार काटो, तोहरे निहाई तो निहाई और छुछुआई नाई जाई, अपने काम में बाझ रही थे। अपने काम में बाझ रहा तो कैसे हमें पता लागी कि का नाव गाँव में का हुअत बा, का नाई हुअत बा। तोरे लोग यहाँ वहाँ घर दुआरिया दिया करत ही, दिया करत ही, तो जाना करत ही घर गाँव गिराव खाल का है, का नाई है। राम जाने जीजी कही तो बा, पूरे गाँव में हल्ला होई गा, पुलिस तकल पहुँच गया। अब केसवो होई जाई, अब देखियो थाना पुलिस यही है, गाँव भर में अब जुटी है, अब गाँव भर का मनई इकट्ठा हुई है, पूरा गाँव भर में शोर हल्ला होई गए। राम जाने यह सोच सोच के इतना दिमाग खराब हुअत है कि काव बताई बिटियन के ऊपर। अब काव कहत हो दखिनहा, जमाना में वही मेरी आई गा है, केहू मा आब ताब नाई रहि गा है, न बिटिया मा और न बेटवा मा, केहू मा आब ताब नाई रहि गा, कब किया काव कई बैठे, केहू नाई जानत बहिनी। अब यह इज्जत बा कि बिटिया जैसे तनिका सयान हो, बियाह शादी कइके उनके घरे पठाई दियो, घरे बैठावे लायक नाई है। अरे जीजी, सोच सोच के तो हमार दिमाग पगलान जात बा। हमरे एक ठो भगवान बिटिया दिहे बाटे, जल्दी तनिका बड़ी हो जाती, मुँह ब्याह शादी के पठाई दी, छुट्टी मिले।